बारी बारी। हम तोरे के चिरक देत ही। अरे सढ़ुआइन। अब बोला। अरे यार, इतना अच्छा लागत ना, ऊपर पाथर गिरत। हाय। आई। हे अम्मा, काऊ बने खाना बतावा, जल्दी से बनाई देई। काऊ कही तोहई, इतना काम करत करत दिन भर थक जात हूँ। काऊ बनउबू? बनई नवा सब्जी रोटी तनी बेला। हम त कहत है तू अपने बहिनिया के बुलाए लेतू, तोहऊ के आराम हो जात है, हमहू के। बहिनिया का बुलाए लेब, जाए देबू, उहू परीक्षा उरीक्षा दे खलियान रची आराम करे, ननियौरे गई होए के। ए, काऊ आराम करे, कौने दिन रात काम अइहीं बहिन? बाटे हैं, सियान भाई आए, दू चार महीने रहे, संभार दे, न ज्यादा रहे त एक्कई महीने रहे, बोलाए लेतू त कपड़ा बर्तन खाना त करत, इतनी ऊंची ऊंची बाल्टी ना उठावे देते। बिटिया बोलाए ले जा, त एक काम कर ना अम्मा, तब देवर के भेज दम, फोन कइ देत है, चली अइहीं। हाँ, जा फोन कइ दे, हम भेजत ही। ठीक बा, खनवा बनाई दी? बनाई दे, नहीं त आए त का खाए। हाँ, ठीक बा। का उते मन बनवे लागे का? ए भैया, हियाँ राहुल, ना बंचड़ से दिन भर घूमत रहते, बॉटल ले का करते? अरे पानी पियत है, इतना अरे दिन भर चस्का लाग रहत है। जाता उ ससुरारी भैया के चला जाता, उनके बहनिया के लिया के चला होता। अच्छा, अब्बे जाएगा? जा, अब्बे लिया के चला, अब तब का करे, उ कई वही नाई पावत, काम वाम जानत है। अब अठवा नौवा महीना लाग बा, त उठब बैठब पाड़ भबा, के करी? नहीं त होइ जाए, कबहूँ त अचानक त हमही कुल करे के परे, के जी एक बवल पाले। जाए तो दिया है? हाँ, जो जल्दी से चाबी ले ल गाड़ी की, जो लिया के चलाऊ। चाबिये कहाँ बा? वो फोन करे होए, तैयार होए। ठीक बा, जात गरम होए और कहाँ होए। नहीं तो यहीं बर्तन माजा, कपड़ा धोवा, बाल्टी पानी लेके जा ढोवा, हमही करे के पड़े। कुल जी एक कबा हाथ के करे। चली सढ़ुआइन के लिया आई, भैया तो बटबे ना के हन। कम से कम सढ़ुआइन जब तक बाइन, मजा तो आए कुछ दिन तक। हमहू सरवा पगला ही है, न बार झारे न कुछ। चला सढ़ुआइन बाइन, का दिक्कत बा? बढ़िया बढ़िया आलू छाँटि देई और जौन जौन रची किरान बा और फटा बा, सोचत ही एका धई देब। आज हमार बहिनियो आइ जाए, ओकरे बाद पापड़ बनाई देबई, होली अउतई बा। गहन देवर आने देखा कब ले आवत हन। आज भर और कइले, आज उस तोहई आरामई होइ जाए। अब बहिन आवत त आरामई दे। चश्मा त हमें लगावे चाहे, तू त एकदम जान मारत हऊ। हे जीजा, तनी आराम से चलाया यार, हमरे बड़ा डर लागत है। अरे तोहका तोहरे देख के हियाँ कबो रोडिये न बने छिनार। कहिया कमाई है तबे गिट्टिन बिछाई बा। एक आध महीना बाद आए होतू, जब बन गए होत तब उड़ाई। गड़ियो चलावे में देखत हऊ, एकदम चला, बढ़िया है, आई गए, यही बहाने होली खेल ले तोरे साथे। हाँ, सही कहत हऊ। हाँ। होली तो खेलबे ही करबो। का गाँव है तोहार, कितना अच्छा। और का। ला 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 ला। दीदी, दीदी कहाँ गई? में दरवाजा बंद है। हाँ। दीदी। अरे यह बाई। कहाँ बोलती हैं? दीदी। ए, चली आइन तब से। दीदी। का वैशाली, तू चली आऊ? हाँ, तब का? हम त कोमल के कह रहे आवे बिने। कोमल आवे ना, ना तैयार रहीन। तू जंगल चोट्टिन हऊ, फैशन में चूर रहत हू, तू का संभरबू हमई? जीजा साथे होली खेले बरे आई है। अरे होली ना आई, हाँ। बहिनी एका बिन बोलाए हई। ए, हे हाड़ी, फिर फुलाइल हू? का दीदी, तुहू रिकार्ड तोरत यहाँ। लागत है जौन अपने बगली के जौन है, कुजवा रही ही, ओकर टक्कर देबू। जवन भी होय, आई होतई कोमली त मजे कामो करत, अब तू फैशन में चूर। चल बैठे पान। का भा? कैसन रे बांध के आई है कछार मार के, धान लगावे जात है, ऑर्केस्ट्रा में नाचे? अरे वो जीजा के साथे रहे ना, ऐसे जीजा के साथे बैठी रहे पकड़ के, दुपट्टा गिरा जाता, जीजा कहीं डांड में बांध लेत, हम बांध ले। देखा वैशाली, कायदे से रहू, बसा बसाया घर हमार उजारू जिन, बहुत मेहनत से बनाए है जानू। बक रे दीदी पगली, जा कुछ लियाओ खाई पी। खाई पी? हाँ। बैठ लियावत है, चश्मा ना उतरे का तोर? नहीं, चश्मा पुरूटी पुरूटी लागत है ना, चश्मा लगाए। अंग्रेजी आवत त ठीके रहत, ना आवत तबो ट्राई करत हूँ। हाँ। बरवा बट्टी आगे से बगलियाई ले। नाही दीदी, अबे एका ना 4000 रुपया दे के स्ट्रेट करवाए है। कहे बा ना पार्लर वाला कि एका काने नीचे खोसबू त बार टेढ़ होइ जाए। 4000? हाँ। तै माई बाबू के नाश कइ देबे। हम नैहरे में रहे, माई से 10 रुपया मांग ले कौनो चीज बिदा, मइयो के जड़ सो लग जाए, तोका 4000 दइ दियस, उहो बारे में लगावे बिदा। हाँ, तो यो सोचा, मइया तोका कितना पढ़ास लिखास, समेत पढ़ाबो लिखाऊ नाई करे, कम से कम फैशन ही झाड़ के दुइ चार लड़किया पटाई। माई पढ़ावत रही, तू पढ़बई नाई किहू, जाए पीछे बैठत रहू। हाँ, त का करी, जब पढ़ाई ना आत, पीछे ना बैठत याद बा, एक दिन ये खूब लात खाए रहू, रोबाना चली आए रहू, कहू हम ना पढ़े जाब। हाँ, त का करी, मास्टर जी अक्सर पीछे वाले के उठावत हिन। हमें कहता, "ए, उठ, उठ।" जब नाई आवत पढ़े, काहे जबरदस्ती उठावता? कुल बात छोड़ा, कुछ लियाव दे खाई पी। कुछ लियावत है, चश्मा निकाल ले। सास हमार अबे आराम करत है न, बहा ही न, प्रणाम उरणाम कैले है। कैसे प्रणाम? गोड़ धैले है। कह दे, गोड़ धरत ही। अरे लड़किया, अब पेटे में आजइ होवाई देबू का? टंगिया चीर देबू त मूड़ी निकरने आए। ए दीदी, जीजा हन कि दीदी एकरे अंदर? दीदी जीजे ना रही। गजब तू बोलत हू, कुछ भी अंड बंड। आवे बरे बहुत तैयार रही कोमली, सही बताई तो हमहिन ओका ना, ओकर कुल सामानवा चोराई धई दे है, उ काहे हमार सामान ना मिलता, कैसे दीदी खिए जाए, हम लद्द से आए बैठ गए जीजा कोरा में। बेचारी करतबी बाटे, तू झूठे मुंह उठा के चली आऊ। खैर छोड़ाई हो, दुपट्टा कायदे से ले ले। दुपट्टा? हाँ। ठीक बा। बा, ल, का मतलब? अच्छा, तब रहा दा, तोरे मन के दुपट्टा लेब ला, बस। ऐसे नाई। हाँ, ऐसे। अरे दीदी, बाल के शोभा खराब होइ जाए, ऐसे दुपट्टा ना ले जात, ऐसे। जिन ले, दे धई दे। हाँ, धई इहिम दे। कोहड़ौरी ना आउब। अरे नाही बहिनी, ई 4000 दुपट्टो अकेले आटे, तू का जनबू? मम्मी तो हमेशा फटा फटा पहिना। अच्छा, चल बैठ, हम पानी लेके आए। हाँ दीदी, काफी टाइम हो गया आराम करत तो हैं, आ जा हमें पानी लिया, कुछ पी पाई। के कहे हमें आराम दे के, ए त हमें लागत अपना ही आराम लेही। एक ही कह रहे आवा बिना ते वैसलिए कूद गए झूठा, ये फैशन में चूर बा, डर बा केहू पटाए के लवंडा घूमे, नैहरे में ते कद 70 ठे रहबे के हन, इहू 70 ठे पटाए, खैर छोड़ा। अरे, इहीं त रही, कजनी कहाँ चली गई? बहरे एक त हम आई त नाई, अब का करी, आवे के पड़त एकरे नाते। वैशाली, हे बहिनी। अरे तो रुक जाबू, हिंचे जात हऊ कहूँ। हाँ दीदी। ले पानी पीऊ। दा। चश्मा तोहार ना निकरे। लवंडा भई हऊ। वाह। का छोड़ गया हुआ जीजा, तू तो हमारे खाली चश्मे के पीछे पड़ा, हटा। अरे तो चश्मा निकाल के पिए। नाई, हमार आँख खराब हो जाए। अच्छा। हाँ, तोहार जुठवा पिए। तू जानत हू ना, तोहार जूठ ना पी, 17 लवंडा घूमत हू संगे लइके। हाल निछान पानी, ना मीठा ना तीता। आय हट तू, आग लाग माई भेजस नाई रे कुछ पाहुर ओहुर? हाँ, अबे कौन तोरे माँ लड़किया होइ गया, जब होइ जाता लड़किया ना का से ठौरो ठौरो कहे रहे, भेजिन नाई क्या? हाँ, तो कहीं ना आज बनाई दी, कल जाम। पहले बार पीछे कर, कैसन झुल वाह, फैशन ना जाए तोहार। फैशन बिना ते कुल करवाए है जीजा। अरे चश्मा निकाल दो ना। हे दीदी, वैसे कुल बात छोड़, बड़के जीजा कहाँ गए? जीजा तोहार गहन ना, गोझिए के सामान आनई। गोझियो बनावे के पड़े का? जा छिनारी के फालतू ही आई गए तब तो हम। तब कथा बदे आए हो? हम तो कहे चलता ही दीदी के यहाँ घूमब टहरब ऐस कर, तो यहाँ लागत है मजे के काम ले ही दीदी हमार। हम ना है घुमावे बदे, बड़का जीजा का करही? तोहार पहले तू अपन तोन अंदर कर, हुआं हमका हे चल अंदर। चलता ही। हे ढक्कन निकाल। दीदी, रहाई दा। अबे, कउवा देवर तोहार नाई देखे आए ना। अबे, दुई देवर तोहार बाकी है, देखी हमार चश्मा। चश्मा लगा लगा देखाई, देखा, हमरो चश्मा बा और केहू बटवे ना किया। हमरे दीदी ना, हाँ। छोटेपन में ना, बहुत लवंडाबाजी करे हैं। हाँ। तू ई क्या कहता है कुल? अंडा एक बंडा, ऐसन नाई है, मियाँ आवा। का देवर भगा जाता है? कहत ही, तै आई है हमार मदद करावे कि ई कुल कराई? हे दीदी, हमसे घरे के बर्तन चूल्हा काम नाई होता। एक तो तोरे हियाँ चूल्हा पे छिनार खाना बनावे पड़त, बहुत रिस लागत हे है। देवर, स्कूटी के चाबी ले है, हाँ, ले जा है। छोड़ि आवा। कहाँ? ले। अब भाई अपने, अब भाई बड़का जीजा से मिलब, दो चार महीने रहब तब जा। जब काम धंधा ना करबू तो जा, तब का रहबू, डिप्रेशन में डाल देबू हमई। ए, कहू बहिनी बुला ले। ए, जैसे यार हो ला, वैसे जा। का दीदी ले जाई? नहीं। जानती है ना गेर कैसे लगाई थी? रुको, एक बार ले जाता है। एमन गेर कहाँ लागत है? एस्केलेटरवा हौक देब ना। चश्मा सही जाए तोहार, जौन ले हो चार आँख। कहो दीदी। नकुरा सकुरा कुल ना भात होइ जाए। और चार आँख होइ जाए भाई, तो दुइये हे बा। पीछे कर यार। नहीं दीदी, जिन खोस, बार खराब होइ जाए हमार। हाँ। उ कुल छोड़ा, पहिले ई बताओ, तोहार बुढ़िया कहाँ गई, जब से आज देखात ना आई बाटे? चल मिलवाई आओ। चला। आओ। चला। दे हमार चश्मा। हे हट, जीजा मार या। ए भगवान, आन्ही भई हैं। नमस्ते बूढ़ा। हे गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर। खुश रह, रह गोड़ धर के। खुश रही। इनका यही हरो हमें बरे लहू कहाँ? पहिले ही लइ ले रहू, जानत रहू आई जाबई। पहिने इनका नचनिया के बोलाए रहा। ये नचनिया खुदई हैं इनका। कहे रहे उन्हें कोमली के लिए आई, काया गयन वैशाली के लिए आयन। का संभरी हैं ये तो। ये तो अपने फैशन में चूर रहत है, लवंडन में रहत है। दीदी, नाम नाई लेके छोट बहिन के, हमार उमर घट जाए। अच्छा, देवी कहि तोहे बोलाई ने? हाँ, बिट्टी। नचनिया सजी हो, नाचे जाबे का रे? जैसे हम तोहर देवरान जेठान ऐसे लड़त गया, पहले बताई दे तो तोर दुआरे हाँ, घरे रहू, बाजत रहू, सौतीन की नहीं। चुप रह तू, का बाजत? अरे, या ये रोज झटौआ लाई हो। हाँ, कपड़ा धोइने में, वो आज सवेरे खाना बनाए हैं। का कहू अम्मा? जा कपड़ा धोइने। कपड़ा। कपड़ा? हाँ। धोई नहीं? हाँ। हमार दीदी खुदे कुल कई लेथिन। चला, हाँ, कोहरे, वो कोहड़ौड़ी ना जाई। कोहड़ौड़ी? हाँ। खूब काम बा तोर हियाँ। बहुत। तो उड़दी दाल पीसी ना आवा। केथा बिन बोलाए हैं, कामई करे बिना ना। उड़दी दाल? उड़दी दाल सिली पीस ने आवा, कोहड़ौरी बने। ओकरे बाद आलू मजे उबाल के घसी ने आवा ना, सिली पीस ने पापड़ बने। हम सोचे ओड़ा पाव भी ना कहत यहाँ। पापड़। पापड़ बेलना बा, होली निचकान भी बे, 4 दिन पहले बोलाए अम्मा हो। हरदइया 2 किलो बनत रही, हरदइया 4 किलो मैदा मंगावा और इनसे बेलवावा, गोझिया बनाई। कि नाई? ए दीदी, तू जानत ही ना हम अपने घर कुछ नाई करत रहे हैं। लेकिन ये करे के पड़े, केथा बिन बोलाए है, खाली ऐस लेबू। 3-4 दिन घूम के हम चली जाब ना। नाही, अब जब हमर लड़कियन हो जाए ना, जाए देब ना। हम इतना काम ना कर पाऊँ। ये तो झूठा ही आई हैं दिखावे। तोरे गाँव में लवंडा ना है मजे के, बेटा है ना? ये जुल्फी दिखावे आऊ है? नहीं। हाँ, आऊ काम करे, सौर संभारे। अपने ओकर ना बियाह करवाई सहेलिया के। तू जीजा पहले आपन कैले होत नाइन तोर, 25 जने आन देखे तोर करतब देख के भाग गयन। हाँ, तो का थी ना तोर बहनिया जो ना जैसे वैसे तऊ होबे। अच्छा, ऐसे होबे। पोल खोल दे। नहीं, पातर हऊ, दौड़ दौड़ के काम करा बिटिया, यही पे बुलाए हैं, उ कहीं नहीं आए। अरे अम्मा, का कही है, केहू देखे आए ना, त अपने बॉयफ्रेंड फोन लगाई देही, 70 मिला फोन करे लगी, इनकर बियाह कैंसिल हो जाए। तुम्हारे बहन हो कि दूसरे का हो, पड़ोसन के? कुल छोड़ा, 2 किलो 3 किलो मैदा साना, खूब टाइट टाइट सानू, अजवाइन उजवाइन मिलाई दू, तेल नाइक मोयम बनाई दू, चला बेलत रहा, गोझिया बने। एक अब धाई दिलिया। जीजे तोहार खोवा नहीं गए हैं, आवत होई ही। तो हम लड़कियां खिलाई ना। अबे क्या अरे तो लड़कियां होई जाए तब खिलौबू, कब हाँ खिलौबू। केहू लड़कियां बा, हम लड़कियां खिलाई। देखू अम्मा, बहाना हेरता कि लइके जुजु जुजु करी, कौनो काम न करे के पड़े। ई तो रहले ना लागत। फंस गया। ई का तोहे संभारे? ई तो लागत जीजे के संभारे। तो रहिया हम, हमें का पता, हम तो सोचे अपने दीदी घरे जात ही बढ़िया मस्त मस्त लवंडल मिली, घूमब टहरब और दीदी हमार बनाए बनाए दे जाए, हम खाब और घूमब, खूब ऐश करब। लेकिन ये तो हमार दीदी नहीं से रगड़वाई है। दीदी जाई सोइली रच के। ई ऑर्केस्ट्रा वाली की नहीं है, के कैसे बार सोच कराई ले, बरवत कराई, नगल लागत, के कैसे हिप्पी कटाई ले रे। ई हमार सहेली इसे कहियो जनी करवा। अरे त हेका है से बगल जिन खोस दीदी, खराब हो जाए बार, 4000 फिर देक पड़े। ना बात समझत या तू। आगी लागे जाई अम्मा, ऐसे अच्छा, जा अंगना में बर्तन धरब ढेर के। हम जाई आराम करी तब। जा आराम करे, माजे दीदी, हाँ। बर्तन माज ला तब आराम करा। बक। अरे तोहरे लाज ना लागत, हाँ? ओसे बर्तन मजबू, किथा भी ने तोहे बोला है। हाँ, तू माजा बूढ़ा। तू किथा बार बाटू सोई सस फुलिया। तब तू जा अपने घरे, ये आवा चाहे है लड़ाई, आई है वो संभारे बहिनी के। द हमार चश्मा। लागत है बहनोई के संभारबू का? ऐसे जिन बोला कर, बुढ़ाई दाई ना तोर ऊपर कुल अच्छा नाई लागत, शोभा तब का बहिन संभारे आई हो, बहनोई का मालूम। देखावत यहाँ कि हमरे गहना बा, 75 ठी पहन ले। ले ले तू न ललचत होवत। ए बहिनिया, आई बाल्टी भर पानी ले आओ। जा लइके पानी दे आओ। इतना काम करती हम जाते अपने घरे। इहाँ सहेजत, इहाँ सहेजत, हे बहिनिया, ई कइले, हे बहिनिया, ऊ कइले। जीव बिया लेन एकदम। तब का करे आई हो? चुप बुढ़िया। हे भगवान, ये का संभारी ही? ये तो वही के गुलाम बनाए हैं, वही से काम करवाई ही लागत है। हमार जरन बा लागत है, हमहीं करे के पड़े कुल। अरे मारा, हम तो सोचे बहिनिया रे आके राज करब राज, तो अंत हम हियाँ ना एक नौकरानी जैसन बन गई। हमार बहिन जानत है कि हम कुछ कहीं ना पाई, तब हमें काम सहेजे रही, सहेजे रही। पानी वानी जिन भराए, हट आवा तू। अरे! का पानी भरत ये चेहरवा देखी, अरे दाना निकला लेकिन गजब हौ। चेहरवा छोड़ा, बिना ओढ़नी का कितना ललन टाप लगा। फिगरवा देखा, अरे। चाहबे न करे। ए, तू सोचन बकचोद हा का? एकदम घोप घोप लागत हौ। घोप घोप का बाटे? कुछ ना। कुछ ना। पनिया हम भर देत हई। तू सब कहाँ रहे है इतना दिन, अबे तक नाई आवत गया? ना रे, हम हाँ, तू रहा, हाँ? हाँ। सेंटवा देख सारे। वहीं का आया है। हो यार। कखौरिये सूंघ लेवा त एकदम, आह, मजा आ जाए। चला हम बाल्टी पानी ले चल। हुआ देखा बानर। कहाँ? ए, छोड़ा भैया, हम गिर जाब। हे जीजवा, छोड़ बे। चुप, चुप। अरे, चल, चल, चल। छोड़ा यार। पटका। छोड़ दे, आओ, छोड़। पटका। बैठा, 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 सड़ुआइन। अब बतावा। मस्त। ए यार, बार जिन छुआ। 5000 लगा है। ऐसे छेड़बे? ई बतावा। का? हम। का तू पहले क्वेश्चन तो करे। हम नहीं। सुना जी, पहले हम। होली केकरी साथे पहले खेलबू? हम तो सबके साथ पहले जीजा के साथ। ए यार, हमरे साथ। संगे आ रहे हो ना? हाँ? पहले हमरे संगे। तोरे संगे? हमार बचपन के ऊ हवाई लवर है। इनकर हम गर्लफ्रेंड है बचपन के। तब? जब रहू तब रहू। अच्छा, एक बात बतावा। ए, तू का करत है? हम? हाँ। हम रंग ना लगाई ढोड़ी में। नहीं, काम बताओ का करत है, तू बताओ। कुछ नहीं करी। पान लगाई थे। तू? के? हम वो छेड़ चरावत हन। मतलब सैलरी केकर कितना बा? जरूरी थोड़े रहे। हमारे 1 लाख। तोहार? के हमार? हाँ। ज्यादा ना, तब वो रोज का 100-200 पा जाए। तोहार? सैलरी वैलरी का करबू? आए हो होली खेले, सैलरी ले। हाँ, सैलरी से का मतलब? हाँ। जीजा से मजा ला। हाँ, और का? और का? सही कहत। एक जीजा की 1 लाख सैलरी है। सारा रा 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 रा, जोगी जी सारा रा रा। दीदी के बहिन आइल अपने घर, अब दीदी के बहिनी के ढोड़ी रंगाई। सारा रा रा। हाँ, तू तो ढोड़िए बदे पगला। तनिको शरम नहीं आई, बुढ़ौना देखे नहीं अपनी उमरिया। देखा, सड़ुआइन ऐसे गरियाए देही। या ना करत हो, कोनो लड़कियों ना पूछत इसे। तब का? हमान कहो जी कि नहीं? हे, ई तो एकदम ऊ लागत जैसे हम तीनों जने के साथे बियाह कइले। जा, जा, संगे रह लेबू। छेड़ियावा के संगे जा। रह लेबू। हाँ, तो तू जा। हाँ। हाँ? कहाँ जाई? तू जा तब। होलिया ला सड़ुआइन संगे रह। हम इन्हीं के साथे जाबे, इन्हीं के साथे बियाह करब। अरे बाप रे। और इन्हीं के साथे बियाह करब। होलिया त खेला तीनों जने संगे। होली। ए, तू झूठा ही बीच में आवत है, राजू। बियाह करे आए हो का? जब जाना था और का? हाँ, तब का पता? तब जाओ हर। हाँ, जा, दूसर कहीं लेकर साली। करब। अब तो लोग देखा, एगो बात बताई, ई दुनो रड़ुआ हूँ। ए, त ऐसे न मानबे। का? चल भाग, भाग। ये हमार है, हम नहीं। ए, ए, छोड़ा। ना। ए, जा यार, तू भाग। जा यहाँ से, भाग। जा, तू कब तोरी घर में हाँ, जा, जा, बताई दे। दुनो लेके तोके छेड़ा। तू छोड़ा, भाग, कैसन सोरावत है। तब का करी? हाँ, हम जा तू हूँ। हाँ, बा। ए, हमरे संगे चल, आई चौंक दे। नहीं, तू सब हम बार जिन छुए, हम मालिश करत है। लिया यार, तो हैं हम ए, होली खेले भी दी। हम तो जीजा रे दो दिन सो। बैठी हो ढोली। और बताओ जीजा, कैसे बाट्या? हम एकदम मगन हो गए। मगन हो गया, हाँ। असला जीजा पूछता ही नहीं हो। ए, राजू छोड़ा। तू के है? पक। के है मतलब? झगड़ा जिन करा जीजा, बारी, एक गोल हम तोरे कथी रख देता ही। अरे, हाँ। अब बोला। अरे यार, इतना अच्छा लागत ना, ऊपर पाथर गिरत। हाय। मारा है। दी, दी, दी। ए, ही लागत मम्मी बुलावत का? ए, ए, का रे? नहीं बहन, ए, का नहीं, हो? ए, नहीं। का? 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 का होता है के या? कहाँ के यार? कहाँ सरकू? कहाँ भागत हो? कहाँ चलू? दीदी, ये सब हमें खेत देखावे लिए आए रहे हैं। नहीं। हाँ। चियरुआ कहा तो तोहार बहिन वह चार जने के संगे वही मस्त बाटे। हाँ, हमरे संगे आइन, इन्हीं चपकी हैं लेके। तै तो आए रे घूमे न रे। ये जीजा हमें जबरदस्ती पटकत रहे, जबरदस्ती करत रहे, हम बचाए। अरे दीदी जी, मार, ये मार, हम दीदी चप्पल जुल्फी लेके आई हो, उनकर संग तू से हो। अरे हम ते नहीं बचावत रहे। कोरा में बैठे था, ऊपर पाथर गिरे था। तू कहाँ? तोहू पीटी? नहीं, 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 हमें नहीं। भाग यहाँ से, निकल। हम ते का बचावत रहे। चल। कहाँ चला? तू निकल, एक पीट दे बाबा, हाँ। चल, हम तो साथे भाग चली, चल। हाँ, हाँ। रुक, ए, हरा। देखा, देखा। नहीं, हमें नहीं साथे जाबे। ये हरा, बेइज्जती करावे आई है, हमार नाक कटावे। हम दुनो जीजा के साथे जाबे। चल। ये चप्पल ये से मारब। बताई क्या? छोड़ा हमारा हाथ, हम दुनो जने से बियाह करब। ए, ते नाही खाली हमसे। ए, कबाब में हंडी जिन बन। हम जब वो कहा बियाह करे, तब तू कहा रे ले पहले हमरे साथे। हम लियाई के आए रहे। कहो देवर, तो हऊ पगलाई गया, आना गया हमरे बहिनी के पट गया। अरे, दू दू जने से बियाह करे। एक ही बहिनी इसका लिए ने। नहीं, उसे का करे, करे? पहले बाबा। आई है हमार लड़के समारे के अपन घर बसावे चली आई है। तोसे का मतलब बाटे, चाहे हम जोन करी, तू मलकिन हऊ का ओकर? देखा, तू घर, हाँ। तू लड़के होवावत रहा, ये समारत रही, ई रही हमसे बियाह कई के। हाँ, हम सब जाते हैं के साथे, चलो। चल। ए, वैसे एकर बियाह नाहीं हो, सतरा लवंडा न उहू है, नैहरे में। हाँ, ठीक बा ना, ये हो जाए। चला जीजा, चला, चला। चला। लाज शरम नाहीं चपकत हऊ, चल हर। हे, मारा बबहन नटे नहीं ते तोहई। हाँ, नहीं तो कहता ही है, तब उछड़ा है। चल। देवरे के नाम तू सबे कलंक ह। अब मनई है ना, उसे सब का कही, जब हमरा ही खराब बाटे तो दूसरे का कही? तू लव मैरिज कैले है, तब नाहीं कहत कि हम आऊ जे पसंद आइन कैले है। अरे तो तीन तीन मिलस रे। रहे त अपने घरे ने, दुनो बहिनी रहतुन हाँ, मिलके। और का, रहे त अपने घरे। हाँ दीदी, हम तोरे साथे न रहबई। और का? एकदम दुनो जनी मिल मिल के अरे, तू हमार देवरान बन जाबू ना, त हमार महीने से छुट्टी कइ देबू। नाहीं भाभी, करत बियहवा, इहे कुल काम करे, तू आराम करो। करे। हम दोनों जने संभालब घोप घोप। कहाँ गए? अरे, कहाँ गए? हाँ। कहाँ गए? गई, घरे गई। हुआ गई। वहाँ जाता। गई क्या? वहाँ डांट दू, चली गई। ई आवा। गई? हाँ। गई दीदी? अरे और का? अरे माई रे, कैसे हो तो बच गए हैं। बचाए ले, हम बचाए हैं। बचाए मुँह दिखावा। मुँह जिन देखा, बरवा जिन छुआ यार, 5000 बारे में लगाई, खराब हो जाए बार, पुरुटी पुरुटी बाल ये हमार। चला, चला, अरे चला। अच्छा, अच्छा, चले। लेकिन तोर गलवा ना एकदम खड़ंजक अरे जाए दे यार, गलवा से का लेना देना है। हमार दिलवा नीक नहीं, नहीं, नीक बा। और का? चला, तब तो छोड़ा, मैं नीक बा, नीक बा। का ओकरे चक्कर पड़े? ए, अरे, तू भाई छोड़ दे ना, मैं इनके साथे जाते ना, नहीं कहीं मार, नहीं, नहीं, बहुत चलो हो, चलो। हे राम। हे अम्मा, कहाँ गई, आई है ना ऊ बैसलिया? कहाँ है भाई, आई घरे, दुनू जनी गायब हउ, का जनी कहाँ, कब के हम लखतई है, पानी मांगत है, कब से चिल्लात है, सुनतई नहीं। अबे ऊ ना आई? कहाँ आई बा? कौनी ओरी तोहन देखा? अरे ऊ चियारू, राहुल, रोहित, कुल देवरन संगे वही मस्त रही। अरे पकड़े है, चपलियाए है दुनो तीनों जने के। कहत हम सबसे बियाह करब। एकर पहुँचवाए दे, ई काम धंधा अम्मा, तू पहुँचवावा, हम बहिन होई कहब, ओका तीत होई जाब जानू। तू कह दे, "बिटिया, तू यहाँ से जा, हम कई खाए लेबै, हमें कौनो तकलीफ ना, नेक है काम ना धंधा।" थक गए। कैसन हाफत के आवत हऊ, कहाँ गए रहो? गई रहे अम्मा खेत देखे, हम कहे देखी मटरिया उटरिया भई बा कि नाही, निमोना भरे तोड़ लियाई। यहाँ आओ, यहीं बैठ। गेहूं काट के आवत हन, जैसे हाफत हन। करे, तै ऐसे पगलाबे? का पगलात ही? ऐसे ही रहबे जैसे आई है रहै। तो कौन गलत कह दे है? कवन गलत कह दे है? गलत करे है? आई चार चार जने के लग पेड़े के तरे हऊ, गाँव देश सब देखे ताना न मारे। बिहान के कहीं इनकर बहनिया आई रही, बाहर खाल भई रही। तो गाँव देश के जीजा हैं, होली खेल रहे हैं, सड़ुआई नहीं, होली खेले बरे बोला रहे हैं, तुम में कौन बड़ी बात है? कहाँ होली खेलू? तो रंगनवा सब ना ले रहे ना, कहन चला घरे अपने लगाई। गोझियो बिना खाई के जाई तो सबके घरे। तो चली गई हो तू? केलऊ पाऊ तू खाई बिने। गोझिया पापड़। गोझिया पापड़। आग लागे तोहरे। गोझिया खवासी हऊ ना? हाँ। चला 5 किलो मैदा साना। चला बनाओ, तू का तुम चल। खा तू ने। हमसे हमरे घरे कमी बे का? तोसी का कराए? खाली लवंडन में रहबू? हाँ, जाई लवंडन में। एहर आउ बैठ। का बताऊँ? सही से रहबे कि नाहीं? खेद देब तोका जान ले, इज्जतिया हमार जिन खराब कर। भेज दू ना, 3-4 दिन के बाद हमें घरे में चली जाब खुद ही। ए बेटी, चलो तोहे पहुँचाई दे ना, कह दे सराय खोज दे। के, हम आई? हाँ। हम ना जाब, हम अपने दीदी के छोड़ के ना जाब। हम अपनी दीदी से बहुत प्यार करी थी, अपने दीदी के सारा काम करी थी, दीदी के छोड़ के ना जाब। कह रहे हैं। बर्तनवा माज ना आए। पानी आने कब के गऊ, एक बाल्टी ले कहाँ माजू, आ कुल परत बा। फिर खाई फेंक दे हुई ही। ए, बूढ़े खात हिन। हे, ई पहिले त पीछे कइले। जिन छू, हमार जुल्फी खराब होइ जाए। हे देख, हमार पेट पिरात और ते हमें छेलवाओ जिन। लियो मिन। अरे! हम सोचे नॉर्मल पेट या, भुला जाई। लागत मौसी नाई बनाई चाहत हूँ। बनबई की मौसी, एका सोने के चैन पहिनाऊ भाई। हाँ, पहिनौबू तो खुदे पहिनबू। इतना ही नाई अम्मा, सबेरे कहत हईन, तोहरे होत का देबू, अंगूठी पहिनौबू, भा नाई मांगे चालू कइ दिहिन। एक है काम न धंधा। वो काम एक न धंधा। पगलो, तोसे ना मांगब मम्मी, तोसे मांगब, इसे मोट के अंगूठी पहिनाई दुहू। जब हमार चला बर्तन माजा, पहले खाना बनावा तब। बियाह करबे न तई? हाँ, बियाह करब। केसी करबे? तीनों से करब। चुप रह, उ आग लगावत है। हे राम हो। एक ही हमार गोड़ दबाए की, बर्तन माजे की, चूल्हा पोते। हाँ, ए सोचा। बहुत सही। हाँ। उन्हन जान जाई ना, जहर खाई लेही, तोसे बियाह ना करही। इही करतबे बात तक बियाह ना आए, 28 साल के होइ गया उ। हाँ। एक काम करा, का? हम बियाह तोहार कराउब। करउबू दीदी, सही में? 5 किलो मैदा सान नावा और 10 किलो आलू उबाल के पापड़ बनाई नावा, बर्तन माज नावा, कपड़ा धोई नावा, जा। नहीं, हमार एक शर्त है, पहिले हमार बियाह करवा देबू, ओकरे बाद काम करब। हे देवर, स्कूटी लेके आवा। नहीं दीदी, करब काम। नहीं, तू जा। करबै। जा, ओका कोमली के भेजा। मैदा सानब ना। अम्मा तोहइन कूदी रहू, बोलाइल बहनिया के, बोलाइल बहनिया के, बहनिया देखत हऊ। हे वाला तो दे दो, अपने मम्मी के दे दे पहिने बरे। पागल है का तई? तब तोका नाहीं कुछ करे के रात का आए हैं। चल काम करवाओ। कहीं छोटकी बहनी के भेज दे हो तू अपने। ऊ ओकर पढ़ाई चलत बा। नहीं अम्मा, कराए, ई ना वैसे ही कहत, खाली काम करे ना रे। करब ना, बियाह करबू तब। कमो करबे ना। करब, हाँ, करब। चल। तीनों से बियाह करबू ना। इज्जती के धोई दे हमार। आ देखा था, राम पड़ोसी सब ताकत हन। चिंवरुआ से, रहुलवा से, रोहिता से, तीनों से करब बियाह। अरे देवर हन हमार सब, इज्जत से बोल। अपने दीदी के जना सबके बियाह न है ताई। चियारू जी से, राहुल जी से, रोहित जी से ना? कह दे कराब, कराब, जा तुन कमवा कराब, बाद में कराब। हम मैदा सानत ही, आवा। हाँ। चला जना गई अपने। अम्मा, ई त बहरखाल है, एक नंबर क। हमरइ बहिना क दूसरे क हमें विश्वास ही नाहीं होता। इतनी सीधी सादी हम और ई डेंजर। यही बहाना काम करवावा, कह दिया खरहा इस बार सोच के खड़ा जब हो जाए ना, देखा पहुँचवा देवे घरे। अरे मारा काव काम करे, ऐसी बढ़िया हम कइ लेत रहे, उहे ठीक रहा। केहू आ जात है ना, त आस होइ जात है कि करिही, करिही। अब बर्तन पनट छिहावा बा, बाद में मैदा साने, पहिले जो बर्तन माज। तू अम्मा आराम कर, हम कहि के आवत है। चाय पीबू? जाए माजे। चाय पीबू? कल बनवाई, वही बनवाई, ओकरे हाथे के चाय पी, देखी कैसन आवत। रुक जा, आवत है। देखी सहूरो गुन बा, खाली जुल्फिये हिलावत है 10 दाईं। जुल्फी संवारे जाए बे। साला जना झोला बोरा लइका आए, हम कहे चलते बहिनिया अउरे ऐश करब, पिज्जा, चाउमीन, चाट, बर्गर, दुनिया भर के चीज खाब। आ जीजा के साथे बाइक पे रोज घूमब, भुर्र भुर्र, दू चार जने और अइहीं, उनकरे साथे घूमब। लेकिन इहाँ त हमार दीदी ना हमें एकदम से नौकरानी बनाए के रख देबे, के काम सहेजत रहते, सहेजत रहते। इन्ने निबहुरन के चक्कर में हमें ना का जनी काव काव करे के पड़े। तीनों से बियाह करे तो बर्तन माजे के पड़बे करे, ना तीनों धोखे में चला जाई नरके में बेचारे। का करी हम, जीव बियाई गए। हे जुल्फी, हट। यहू मैं परेशान करे बा। अरे। अरे, ई कुल का करत हउ? हमरे सबके रहते हुए तोहार हाथ खराब हो। दे जल्दी, दे यार पानी दे माजी फटाफट। हाथ करिया हो जाई, कुल हमें सब करे चाहे, तू खाली जा सोवा। इन्हें खुश करे रहे, नहु खुश करे रही तो। हाँ। माजे त। आग लागे जाए निबहुरू रे। ए, जिन पानी लगा, एक बार छुए बार खराब हो जाए। अरे राम रे, इतना पानी से डरात है, तो का करे आए गई बर्तन माजे? तो का करी, तोरन सबके चक्कर में तो बर्तन माजे के पड़ता। एक आखिर बोलाए हो तू हमें। का बोलाई तू सब जन, तू सब पता नहीं कहाँ रहत है, खाली जब लुलु पुचु करे के होई तबे आवत है। अरे। कमवा कराए ले संजय के मिला न, ऊंचू पूचू कराए। उल्टा ही समझे आग लगा जाए, हमार बियाह करे भी ना परेशान है, नहीं पर बर्तन माजत है, ना ठेंगा बर्तन ना माजत, ना जहरू हो। हमसे करा, हम ना माजे देब, हम खुदे बाई ना। हाँ, तैयार तो है यही नहीं, काहे परेशान है? एक बार बियाह तो होई तो आज जिंदगी एकदम स्वर्ग बनाई देब, स्वर्ग। अरे, तब हाँ, कितना नीक माजत है हो तू। हाँ, एकदम। काश कि पहिले आई के होते सारा काम संजय के मिलू घोप घोप। घोप घोप मतलब? करे कैसन यहाँ कपर कपर हो तो का करते? भैया हो। नहीं। आए रे साबुन दे। हाँ? साबुन दे यार, ये सड़ुआ। हट, हट, यहाँ से हट। एहरा रहता हूँ, एहरा कहाँ जात ए अम्मा, ई का बाटे? अरे बिच्छी लगती है, बिच्छी। अब तै क्या करता है यहाँ? जुल्फी लटकाए के आए हैं, लवंडा पटावे आए हैं, कि बर्तन माजे आए हैं? का बा चिल्लात है तना? करे तै बहिन संभारे आए हैं, का करे आए हैं तै यहाँ? हम आई लौंडा संभारे, आगे बोला। हे जुल्फिया ना कैंची लेके हम और काट देबै। जुल्फी के चक्कर में परू जिन बूढ़ा। हे देखा, एक आध दिन निहुरा चाप देब ना सही हो जाबू। ऐसे दतवा तोड़ देब वहाँ, ज्यादा खींच नहीं पड़बू तो। एक बार अपने मम्मी के हुनके रहे। बर्तन माजत आइन। एक खेहर चिपकाए हैं लवंडा, एक खोहर चिपकाए हैं। हाँ, तो उन्हन खुद आई गिरे, तो हम का करी? उन्हन का कर लिया, मजा तो शर्म करा बहनिया, उरे आए हो, नाक निकुरा कटावत हौ हमार। हे दीदी, ये कहाँ गई हमारे अपने बहिनी के तो बहिनी के हमरो नाम खराब करत हो। हमहू कहत रहे दुल्हनिया के, लिया आओ, लिया आओ, लिया आओ। पटाए रहू? उलला दतवा तोड़ देब वहाँ। दतवा जिन तोरा, चला शांत माते, शांत, शांत रहा। चला, चल दीदी ना बोलत है, ना बोलत है, रान के लड़किया हो, आए का करे बोल। हाँ, तो मैं उन्हन से बियाह करे काहे की नहीं? लेके भाग जा तू न, जाओ ही अपने घरे जाओ, तू ही भाग जाओ, हमरे हियाँ ई कुल जिन करा। ए मम्मी, तोरे हाथ गोड़ गिरत ही, तू दीदी कुछ बताओ जी ना, दीदी में खून ही नहीं, तू जोन कहबू तहार सारा काम कई देबै, गोड़ मीन देब, तोहर गोड़ धो पी लेब, सब कई लेब, लेकिन दीदी जिन बताओ। ए, हम थक गई है, जा बर्तन माज जल्दी जल्दी, हाँ, चल माजत है, चल। जब तक तू जा माज के आवत है। दीदी जी अब उन्हन आई ना तो देख लू हम तोरा, ये जान लो। ना, क्यों नहीं, जा तू, जा। जा महारानी जा। केतना नीक दुन्नो बेचारेन हंस हंस के बतियात रहेन, केतना नीक बर्तन माजत रहेन, लेकिन हे बुढ़िया आई गई ना, तुन्ना एस भागेन जैसे भिनभिनिया भाग गई। एक ही इनकर बेटनो जन तोनिया हवा बहु नती कड़ा और डेरात रहत ही, ना कहत कि चला जाए दा, हमरे जीजा के जना सड़ुआइन, हमरो सड़ुआइन नहीं, लेकिन नाही, पेटाहू भागत रहत ही जब देखा तब एक पसेरी पेट लइके। अब हमरे ना बहुत गुस्सा लागता, का करी यार। अपनी तो जस तस। कहाँ, का बोलत हउ आके? फिर आई गया? अब ओकर पैंट कचारा? पैंटो ही खोल के आए गए तो ही मिले विदा। देखत हउ? चड्डियो उतार के आई गए होते हैं। एकदम। हाँ, जौने लिया उतार दी दा। अरे, रहाई दा, देखत ना। हाँ, तोरे लाज तो लागत नहीं। अरे, लागत है, का करी? का जानी लुआठ लाज लागत है तोरे। अरे बाप रे, कौनो का और बोला है का रे? कैसन ये बंदूक गोली गिरता? पपीता गिरत यार, कच्चा कच्चा। नहीं यार, ई काजनी कहाँ से आई है? कच्चा पैसा मारा, हटा, छी। मंगाए का तई? नहीं। हे हो हे, तोहईं दुनो जने अपन हाथ दा, तू दा, तोहईं दुनो जने सरप्राइज। का बा? हम ना प्रेग्नेंट है। धत छिनारी के, तब का दोनों जने से बियाह करे चली हो? हे बाप रे। तोहार दीदी फुलाए हैं, तोहार कुछ जनाता ना, पहले से लेके आई है का रे? अब ई दूसरा आटे। हाँ? दूसरा महीना लगा। ए, तय कैले। हे। हम ना करब। तब का? हट। पैंट खोल के कैला? चला आया। अरे, हट। नाहीं, उन्नीस का रहो, ओई जल्दी आना। तू ही तो पगलान रहा। देखा था, पैंट खोल के लिया आई रहन तो है। ए, सुना ना। का सुना ना? बियाह कइले बा ना, ओका बाप के नाम मिल जाए। अरे, हम जात है हमार। ए, ओ, ए, अरे ना। अरे यार, ए, तू। निबहुरन, कौनो जना जिम्मेदारी लेके लिए तैयारे नहीं है, तो काऊ तो से बियाह करब हम। तो आज के खाली परीक्षा लेत रहे, ट्रेनिंग होत है ना, वही कि देखी के हमारे साथ देते और के नाहीं देते। खैर, चला माजी बर्तन। का रे? का दीदी? 17 घंटा से तैं आई है, अबे तक बर्तन नाहीं माजे। अरे, जौन जुठवा कठवा रहा ना, 17 ठे कुकुर आइ गए रहे, नहीं देत रहे खाए बरे, खाए खाए गए ना भाई। हाँ, 72 जने के जूठ चले, कुकुर खाए। खाए रे, खाए नाहीं। कुल छोड़, जल्दी से माज के उठ। धो दीदी, धो। कहाँ माजे है जन धोई? या तीन चार ठी माजे धो। नाहीं, हम ना धोब। काहे? तो कल यही है माजे धोए बिना हम चली धोई। का दीदी? अब ना हुआ लगब 10 दिन हम होए तई चली जो, जो भेजे कई कोमली के। तो मैं नौकरानी बना के रख ले बाटे। तोसी बढ़िया एक रख ले होई कोनो माजे धोए वाली तब आऊ। हाँ, तो का पैसा ना दे तू का बहनी से फ्री में हाँ, तो तू न देबू का जात की कपड़ा देवाऊ न तो हूँ के? कपड़ा एक ही देवाई देबू होई गवा। हाँ, जुल्फी बगली आऊ, मोह नाई देखा तोर। न काने में एक देखात काऊ पहिने है। पहिने है। ऐसे, ऐसे कहते हाथ ना लगाउबे का? नाहीं, बार खराब होइ जाए। का त नहा तोरत है, माज बर्तनवा। नहवा पे चढ़ गया रहनु। मनत कि कुकुरा नहवा पे चढ़ गया रहनु, पिरात है। अच्छा। हाँ। देखू, ये बहुत कुकुर हैं। हाँ। छोट छोट, मोट मोट, बड़ा बड़ा कुकुर। कुल कटहा लेकिन बाटे। हमरे हियाँ कुकुर न केहू के जूठ कुछ नाहीं खातेन। खाथिन। खाई लेथिन भाई, तुरंते देबे, अबहीं दू ठे खाई गएन हैं। अच्छा, होइ सकत है। चल छोड़, माज के जल्दी से आव ना, ओकरे बाद तैयार हो जो घरे तई। दस छिनारी जिंदगी झंडिया एकदम से। बर्तन तो मजवाई छोड़ी, मटका चाहे जौन भी हो जाए। हमार बहिन न होतू ना तो मुसरे में धक खूनी थम। हाँ, नाहीं तो हमहू न माजब भूजब, जाते हुआ हम खेले।